तो देखा इन्हन के, हैं? फूफा के भुलवाइ गए हैं। फूफा ससुर गेनात रहे, फूफा गेनात रहे इनका साइको, हैं? फुआ के निपोरे बैठाइ लिया है घरे। कम से कम एक आखर फूफा को कहि दे होते, फूफा बियाह है चला आया। नाहीं, फूफा से का कही? फूफा तो निपरोइ ले आए हैं, हैं? अरे भगवान। सोखाई, ए सोखाई, अरे कहाँ चला गया? ए देखा तोहार बहनोई आई है, बहनोई निपोरी आई है तोहरे हो, हैं? जेका भुलवाइ गया रहा घर में। कहो मम्मा, तू अपने जीजा के भुलाइ गया है, हैं? सोखैया? ए, कौनो नाहीं देखात है, न कौनो सुनता ही है। ए सत्तू, सत्तू बेटवा, उहउ नाहीं बोलत बे। छट्ठुआ रे, ए छट्ठू, अरे कुल निपुर गया है का दोनहन बिया फान के, हैं? दूसरे घर में सरवा झकता नाहीं बनत बा, मेहरारू वेहरारू वहीं कौनो बिगड़ने जाए। सत्तू, ए सोखाई, जा तेरी के नहउरान की, कौनो नाहीं सुनत है तो ना। सोखा, ए सोखा। अरे छट्टू बेटवा। अरे फुफ्फा, पालागी। अरे खुशी रहा बचई, कहाँ नरियात ही कब तुन्हन, कहाँ बाटे, नाहीं सुनत है। अरे फुफ्फा, उ बियाह में कुल खाजा बतासा लड्डू सड्डू आ गइल रहा न, सब वो रूमवा में नाहीं आटत रहा भाभी वाले में, तो दूसर के रूमवा में शिफ्ट करत रहे हुए बहने। कहो फुफ्फा, हैं? बियाहवा में मर्दवा नाहीं आया, और आवत है बियाह बीते के बाद। बियाह में मर्दवा नाहीं आया है, पूछे रहा एक दाई, फुफ्फा बाटे। पापा गइल रहला नाहीं लेवता लेके। हाँ, सोखा के बतावत है पापा के। ससुर, गए रहे त अपने वही बहिनी के उठाए के लेके चला आए, अपने जीजा के पूछे कि जीजा कहाँ बाटे, चलबा कि नहीं चलबा? तुहे ना पूछे रहे? नहीं बेटवा, हमरा मन कहा था कि बियाहे शादी में जाई, चट मेहरारू हमहू गारी दे, सब हमें लखाई, जाना ना? नहीं, लखे लायक तू बटलो बाटा। हाँ, लखे लायक बटवाई गया है। अब बुलावत है कब से, तुहे सुनता ही नहीं आया है, लड्डू और बतासा हुरत है, फूफा खियाल ना आए तो गए थे कि। अरे फुफ्फा, उहे कुल करत रहे, अकेले हो जाती परेशान। जब से बियाह भइल बा, कहूँ इहर के सामान उहर, उहर के सामान इहर, इहे करत आटी। भैया गइल हैं चौराहा पे, घर के बा नहीं। फिर चलक चौराहा पू? हाँ। अरे का बताई, एक तो ओकर ससुरवा के बियाह नाहीं होत रही चौराहा गिरी चक्कर में, हाँ? हाँ। वो कैसो कैसो बियाह भा, फिर चला गए हैं चौराहा पे। अरे तो के समझावे? अब वही जवन आए मेहरिया उनकर वही समझावे, और के समझाए? हमरे तोहरे समझाए कहे हो? हैं? अरे मेहरियो ना है, मेहरियो गए हरिचंद के संगरी। हरिचंद साथे? हाँ। बैठा फूफा, हम तुम्हें पानी उनी लेके आवत ही। आज चली गई, चली के मतलब भाग गई। हाँ, और का, भाग तो गबई की, हैं? अरे भाग न जाए, सतुआ सारे के सहूर इतना खराब रहा, ओकरे सहूरे भाग गए। हाँ, चौराहा गिरी करही, यार बार मुँह मारही तो भाग न जाए। सोखवा कहत रहे, "सरउर अपन लड़के के संभाल लिया, संभाल लिया," लेकिन सोखा ससुर हमारे को बात ही नहीं समझत रहे, न माने। हाँ। हेलो, हाँ, हाँ भैया, अरे हाँ, हाँ, सोखा के बहनोई बोलत है। सोखा के ससुरारी लगा फोन। हाँ, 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 सत्तू के फूफा, सत्तू के फूफा, हाँ। अरे, कुछ सुना उना है कि नहीं? का भा? अरे, अबे तुम्हें पता ही नहीं? सतुआ बहू केहू के साथे भाग गई, देखवन का हाँ, हरिचंद कुछ ऐसे नाम रहा, वही के सथवा भाग गई। हाँ हो, वहीं के आए हम बैठे हुए, छठुआ बतावे लाग कि भाभी चली गई। हाँ, ए बिलियाना, मजाक करे के रहा, तोही से करी थे हम। देखा, हम इतना समझावत रहे न सोखा के, जा हम करे रिश्तवा लइके, सोखा हमार नाई माने, कहे ना लड़की की एस बा, ओस बा, कह रही नहीं अपने मन के, वो कतऊ अपन सेटिंग रही, कइ लिहे। हाँ, हमार फर्ज बनत रहा भाई बतावे के, हम बताई दे, जाना झूठे नहीं आए। हाँ, जौन समझा तू। ठीक है। इनहू मामा का नाई पता कि भाग गई पतोह। का बतावत है बूढ़ा राख हम। हाँ, बेटवा राहुल। हाँ, तोहार बाबू बोलत है। कहत है, कहाँ है तोर माई? हैं? अच्छा, दे, दे फोन ओका दे। हेलो, का हो बूढ़ा? जवन चाहत नाहीं रहे, वही होइ गई ना? हैं? पतोह हाथे से निकर गई। कैसन पतोह? अरे, वही जौने के बियाह में आए, खूब नाचे रहू, खूब हिलाए रहू न करिया आए। बतावत रहू, हम ये हिलावत रहे, हम वहीं देखत रह गए। हाँ, उन्हीं के। ए, सत्तुआ बहू, हाँ। भाग मेहरारू, भाग गए। हाँ, अब ना, अब हिलावे करिया आए। बुढ़ाई जाए भाई, यार भाई, रह गए, चलते, लेके टहरते हैं बुढ़ाऊ तोहका। हाँ, कहत रहे ना, लड़की इतनी नीक रही, हम देखावत रहे, तो कहो कि नहीं, हमरे भतीजे को जिन लइ जा, जिन लइ जा, हमार भतीज बुर जाए, लड़की नाई सहूर कर, भेद भोद वह देखत हो, अपने मन से कहे रहे, वह गई, गई निकरि गई। हाँ, के कहत रहा? ए, वह छठुआ बताए सही, हाँ, अब है कि यह बताए कि वह पानी आने, अब आवत होए। हाँ, रख। दिमाग खराब होत बा, दिमाग खराब होत कहत हई। हाँ, साढ़ू के नंबर कहाँ गया? हाँ, मिल तो गया। इनहू ससुर के बताइ दे, बहुत नौटंकी किहे रहे। हाँ, हेलो, का हो साढ़ू भाई? अरे ठीक बा, आपन बतावा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। अरे कुछ पता पाया है? का भा? ए, सुने कि हम माड़ा भी ले आए रहा है, 1000 रुपया लुहाए रहा है। हाँ, अरे गोल गोल ना घुमावत है, कुछ सुने है कि नहीं अपने ससुररिया के बारे में? हाँ, वह पूरा परिवारवा हिलाइ के चली गई। आइ के फिर हिलाइ दे माड़व। का भा? अरे भाई, तोहार नेवता रहा, हमें नेवता ना मिले रहा, त हम आ जाई यही। और रहन दे आए रहे, पता चली कि वह छठू के बतावत है कि भाभी गई। हाँ, हमार फर्ज बनत रहा, हम कहे बताइ देत ही, तोहार मन भाई चाहे जवन तू चाहे, जवन तू समझा, ओकर तू जाना, हमसे नाहीं मतलब जाने ने। हाँ, हमार फर्ज रहा, हम बताइ दे, ठीक बा, रखत ही। चाहे बतावे ले आए ना आए। ला फूफा, पानी पिया। ए, खाली पानी? लड्डू ये? अरे फूफा, वही ना कि यह गत्ता उत्ता रख के आए हैं, अब का फिर से खोलवावत है? अब पी ले, वैसे ठंडी के महीना में का करबा, लड्डू सड्डू, पानी पिए, पानी। हाँ, पी ले। तो अगवाइन दे याद गया तू सही। ठीक बा भैया, अब तू जा, हम चले जात हैं। ठीक बा। ले, भाभियो आइ गई। भाभी आई गई? हाँ, का हो? ऐसन कैसन छटकत है फूफा? अरे, तै तो कहत रहे हरिश्चंद्र साथे चली गई। हाँ, तो हरिश्चंद्र के साथे गए रहे ने। उनका बड़के भैया के सार नहीं हो, उहे लिया गए रहे। वो अपने भैया के साथे गई रही? तब का? अरे बाप रे बाप, हे बचाई। हाँ फूफा। उ सही में ओकर भैया रहे? अरे हाँ फूफा, उनके भैया हो। हाँ, मजाक करता है, नहीं बहकावत है, अपने फूफा से मजाक, अब बुढ़ाई दे, जिन करा करा बचवा। अरे हमार मालिक, चौथ लेके आए लाना, चौथिया में भाभी गए लानी, तो आज वह आवत है। का भाई, कहे इतना छटकत है? साफ साफ, साफ साफ ना बतावे के, चौथी में गई है भाभी। अरे। हैं? सब मारत काहे बाटे, का भाई, गई होन रहली नहीं है, आवत होन बाटिन, तो तुहे कौन दिक्कत होते? चुप। सारे, तोरे चक्कर में हमार भैंस गोरू उहाँ जवन है बान्हा होई, अब चलता ही हम घरे अपने, जाने ना? और का, भैंस गोरू हमार बान्हा है, खूंटा पर है, बूढ़ा के डोले के हिम्मत बा। अरे आइल हिन त कम से कम मुँह तो देखिला, कुछ दे दा, देखाई उखाई, मुँह देखाई। जे भी कहे, सही कहे, लवंडा लवंडन के मुँह लगाई न चाहे। बहुबाती होत सारे। हट। अरे लेकिन फूफा, ऐसे का? हट। बाहर खा। ले ले, ले ले। खा। अरे यार, ऐसन कौनो बात ना है भैया, के तोहका बताए देहे? अरे भाई, गए भी नहीं, अरे यार। हाँ यार, अच्छा रखा, रखा, देख केकर और फोन आवत बा। हेलो, अरे यार, काहे जियरा गाजर के याद गया भैया? ऐसन कौनो बात ना, के बताए से ही बताओ पहले, नाम ना बताउबे तब रखा, तब का टीपत है। अरे यार, झूठे भाग के जाता नाराज है। अरे भाभी। हाँ भाई। कैसे अकेले चला आवत हू? का लेना का छोड़े? भैया आए रहे नहीं, सड़क ही छोड़ के चला गए। अरे तो बुला ले लो, तू चाय पानी के गेल होत ना। उनका बहुत जल्दी रहा, हम कहे जा तू, हम चली जात हैं। उठ, उठ, उठ। अरे का भइल यार, काहे मारत है? करे तो हमरे गांव पूरे इज्जत के वाट लगाए देबे, का ते का भा, काहे मारत है? का किए भाई? बोलबे? अरे बाप। बोलबे? अरे हे, काहे के मारत है? चुप रह तूने। पूरा गांव जान के बूढ़ा कहा तहीं कहाँ लपटा गया हाथ। ये देखा, हमसे नाटक जिन ठाना। कैसे नहीं बता के तोहका का भा बाटे? हम तो गए रहे नैहरे, जब कुछ बताबू तब जानब। तो सुना, रास्ता में वहीं मिले रहे फूफा। हाँ, यहूँ आइल हैं। अरे हम कहे फूफा पालागी। हाँ। फूफा ऐसे मूड़ी कइले हैं, कहे, हम कहे का बा फूफा? कहत है तोर मेहरारू भाग के दूसरे के साथ है, अब तो हमकी पालागी करता है, हम कहे के बताए थे? कहाँ अरे के बताए अरे भाई, हम ना ऐसन कुछ कहली, हम तो ये कहले, हमसे पूछत रहे कि करे तोर भौजी कहाँ है? हम कहे वो हरिश्चंद्र लिया गए उनका भाई। हम का करे, कहा कुछ? कहे केस कहे तब वो? हमें का मालूम? 50 फोन, रिश्तेदारन 50 फोन आए, हम समझाओ समझाओ हार गए, ऐसन भैया कौनो बात ना है, गई यहीं नैहरे, नैहरे गई यहीं आ यहीं, लेकिन नहीं। अरे भाई, वो आग लगावत होइहें। काले वाली पापा गए लाना जब न्योता देवे कि फुफ्फो के बुला लियो, गइले हैं खाली फुआ भर के लिया के चली अइले हैं। उन्हें गुस्सा लगल गाँव भर से ये घूम घूम कहा था। अरे बुढ़वा कौनो जनम को बदला लेत बा। चल अंदर चल, अंदर चल, अंदर चल, अब 50 जने घेरू ले। और सुन हे, हाँ? हम चलते बहरे बैठब। हाँ। और दरवाजे तो भीतर से बंद कर ले, हम देखब के के आवत है। अरे भाजा। हाँ, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर। हाँ। सत्तू भैया, राम राम। अरे राम राम, का हो झरोकन, मामा ठीक हैं? तो मामा ठीक हैं भैया, ये तोहार सुन के बड़ा दुख भा। तू सुन ली है? हाँ, सबेरवा मौसा फोन किहे रहेन, कहा ऐसे ऐसे बात बा, ओकर मेहरारू भाग गई बे। अरे यार, वही भाई साहब, ऐसन कौनो बात ना है, बुढ़वा सार कहाँ कहाँ ना आग लगाए बे। जब हमार मेहरारू सुने, वह देखा घर में बैठ के रोवत है। अब ओकर आंसू देख लेबे ना, तुहू रोवे लगबे। हमार पूरा परिवार डिप्रेशन में यार। फूफा ससुर आग लगा के चला गया है। वह बाबू कहें कि जा देख आवा भैया, पता कइ आवा। भाई साहब, हाथ जोड़त ही, चला जा भाई साहब, दिमाग जिन खराब करा जाना ना, भल बिन से रिश्तेदार है तू, मामा का लड़के है। और हाँ भाई, एक काम हमारा और कर दिया, तोहार ऋणी रहब, कबहूँ एहसान भूलब न तोहार जाना। रास्ता में भाई चाहो जवने रिश्तेदार आवत होए, मुँह टूट, चाहो जे आवत होए, भाई लौटवाए दिहे, सारे कुल मजा ले यही जाना ना, जनही ने एक बात हमार न समझही। ठीक भैया, जात है। जा, जा भाई साहब, का बताए, अब वही मजबूर है, नहीं पानी सानी पियाई दे जाना ने। बतिया झूठा ही है ने। मतलब, हट। तो कहते हैं बतिया झूठा ही है ने।